से लइके आई होइहीं, ठीक बा? ए, ए, ओकर ए, भगोला हमरा कहती। पहले ए, भगोला हमरा कहती। एका पकड़ा पहले। ए, चोरवा, धर। हे बेटवा, हे। का हुआ है माई? खन के जवन है, गोड़ा खन के बेरन डलाए हमें। देखा माई, बरधा और ट्रैक्टर थोड़ी नहीं जौन बढ़िया से जोत देबे। हमहू इंसान है, आराम से गोड़ब। आराम से गोड़ब, खाए बदे तेका कढ़ैया खाबा, तब ना कहबा कि माई थोड़े दे। सौ बाती के एक बात सुन ला, ठीक बा? भिटौरे सोई गए, उनका शादी बियाह कराए दीन, उहे भिटौरी में घुसुरा रहत है हमेशा, घर में जब देखा तब। और ये साला दुआर, मोहार, भैंसी गोबर तक कढ़वावत हो हमसे। आए तब का बहुत तू लड़ी ढकेल देत है कि मनई ने नहीं। गोड़ा और हउ कुल जौन घास देखात ना, उहो बिन ला और मेड़ू बान्हे के बाटे। जबरे बान्हे तो ये पानी ओकरे खेते में ना जाई। हिये त का हमार शकल देखे आई, उहे तू ना बिन सकत है, उहे। बीनत तो बाटी रे। पाछे से बीने। पाछे से बीने, यही में गोड़ के तोप देबा, एक ना बीने बा गवा माला तो। अब गोड़त का अगवई जाते, पिछुआ थोड़े न जाबे, पिछुआ से बीने। दहिजरू नाती जौन अगवा वाला घासिए बा, उही में गोड़ देबे तो पाई न जाए रे। ओकर सोढ़िए निकले तबे तो ऊपरे। एकदम जोतावा पाखी फूटा बाटे का? ठीक बा। ठीक बा, कहा तई खन खन गोड़े जात बतुन्नी करत हा हमसे हो। बतुन्नी करता ही है, उनका एक कौदाई नहीं बोलबू, हम इनके जब देखा तब। तहरो बियाह हो जाए ना, तू मेहर लाई घुसुरा रहबा, तब ना कहबा। बियाह कह देबू तो उसी से अलग हो जाब, जाब वही खेते में अपन मड़ई डाई के वहीं रहब। काऊ कहा? और जौन सुनो वही कहे। एक कुदरी एक बेटवा लाई लेम ना, लागत दोहरई बा, ठीक हो जाता हर दिमागवा। एकदम बियाहवा करत हूँ, तब तोहका से एक मजा चखाइत हम। करबई न करब दहिजरू नाती, रणुए रहबा तू ऐसे। देखा त एक आध डेढ़ महीने ना लग भाग जाबे, यहीं माथे मूड़ धई के रोवत जाबे। माथे मूड़ धई के कि मूड़े फाँद धई के रे? अरे जौने समझ में आवत बुहई। तोर दिमागवा खराब हो गया लागत एकदम से। बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। हाँ, तोरी जाओ, तोरी जाओ, कुदरियौ। चला घरे, पहले उनका से एक बताई थे। होई गे दहिजरू नाती, होई गे गोड़ भया तू। बतुन्नी इतना की है? बहुत हरकत करता है नाता। हवा ले रे, केस बंद कर दिया देखा पंखवा। माई, तू शांत रहा, ठीक बा? मूड जिन खराब करा हमार। अरे ए राम। भैया, काहे पंखो बंद कर दिया? खेते में काम वाम नाई ने, ये आराम करही। हाँ? हाँ, तो तोरे दुनो भाई के मैटर है ना, तू सुलझा अपन। तो तू किस बीच में बोलत हऊ? उठावा उनका। का करे हम उठाई? उठाई ले तू खुद ही। ए, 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 एक काम करा, पंखा चलाओ, गोड़ दबाओ। ए, ए, पंखा छू जिन, भलवंसी चाहत है। हे, ज्यादा हमसे ना ढेर के टटुआ आया ना, पहले बताई देते। आपन रंगबाजियों नहीं दिखाऊ। हाँ, तो हमसे ढेर ना लागे, ए, बताई देते। ससुर, ए, हाँ। बड़वार भौजाई से जबान लड़ावत हा तू। कैसे बोलते हैं टिपिर टिपिर? बात बताओ, बात का है, बात बोल। देखा, हाँ। बेरनी खेत बनत बा, भैया तो उसी आराम से कहत है, ठीक बा? हाँ, बोल। चला हूँ, तो बनवावा, काम करा। ससुर, तू हाँ, का होते लड़किया बे, हाँ। तोहार शादी बा, नहीं बियाह बा, हाँ। तू काम करा, हमसे मौज मारब। जेकर शादी बियाह न भरे, उ खेते में काम करे, जेकर हो जाए, उ मजा मारे। भाई, लड़कियन बच्चा मुहला करके वही हाल बा, तोरे आगे पीछे कौबा ना, तू काम करा, बिहान जब तोहार बियाह हो जाए, तू ही काम किए। नाहीं भाई, ऐसा ना होए, चला तो हूँ साथे साथे काम करा बस। भाई, देखा, सिस्टम है, ठीक है? सिस्टम उस्टम का तेल ले, उसे हमसे नाहीं मतलब बा। तेल और मोबिल जिन करा, ठीक बा? हाँ। ई सिस्टम है, जेकर बियाह होत है, उ मौज करत है, हाँ। और जेकर ना बियाह होत ना, उ काम करत है। अच्छा, ई बताओ, हाँ। अबे तोर भत्ता ही नाहीं करत है, हाँ। बिहान एकर हो जाए, ई न करे, हाँ। एकरे बाद तब के करे? एकरे बाद मनई लगवाए उठे। अच्छा। तो? हाँ, तो अबे मनई लगाए उठे ना, चल पैसे दे। नाहीं, तब दोनों अबे बाटे न करवा ना। अरे, तू अकेले कितना खटे? भाई, एकरे बहुत ताकत बा। हाँ। तो? खटत खटत देखत है हमार शरीर सुखाई गई। एकरे अंदर जानता हूँ, 100 बैल के ताकत बा, 100 बैल के ताकत। हाँ। अकेले। ए माई। जानते हैं। हाँ। अबे बियाह शादी ना आवे ना, तब इतना टटुआता है। हाँ। बियाह हो जाए ना, तोर मुँह चप्पल मार के निकल जाई मेहरी लाई के, समझा? अरे तो भाई, जहाँ इनका के रोकता ही बे। चलबा कि नाहीं खेते में काम करे, एका बतावा। भाई देखा, साफ सुथरी बात, एकदम क्लियर बात, माई बाटे इनके सामने बोलता ही। हाँ। हम खेते में ना जाब, ना हमार मेहरारू जाए, हम सिर्फ ओलर फर्स्ट क्लास लेटे रहब खटिए पे, हाँ। पंखा चलाई, मेहरारू हमार गोड़ दबाए, हाँ। और हमार मौज ले। हे, हे, नहीं बहुरू, हमेशा मेहरारू तोहर गोड़े ना दबाए, जाना कि नाहीं, कबो तू मेहरारू दबाई दियो करा। देखा, 100 बात खमाऊ, एक बात बोल देता ही है। हाँ। खेतऊ बांट दे, जितना सामान बा, उहो कुल बांट दे, और पंखऊ बांट दे। तोहार का मतलब ससुर, अलगाव जी चाहता तू? हाँ, हम अलगाव जी चाहत ही। अरे ससुर, करा ले तो काहे ना आए? हाँ, कह दिया। अरे ए, नाहीं। अजुबे करा। अलगौजी अब जिन करा, का मतलब बाटे जो ना घर में तोड़ फोड़ मचौबा भैया? नाहीं रे ससुर। होई जाई दे। ए चाहत हैं ससुर ना तो टाइम टटुआई के। हाँ, और का? अबे 4 दिन ना 10 दिन हमरे बियाह भवा, तू सजना अलगौजी मचाई देबा, गाँव देश में का कही कि ये नहीं कि भौजैया उते मन घरे में अलगौजी होई गई। नाहीं, तुसे हमें दोनों प्राणी बैल समझे, जाए खेतों में खटी। हाँ, तो खट दे है, निपुर ना गया, समझा? चापत है के थरिया, तब अरे तू गूंग भई, तू कुछ बोलबू? तू दुनो भाई, तोहई दुनो जने करे के बा। तू सब आपन लड़ ले, चाहे अलग होइ जा, हमका दुई रोटी से मतलब बा बस। अरे सरवा क मतिया मारे, न बियाह न शादी, ससुर अलगौजी चाहत है ना। हाँ, हमें अलगौजी चाही। जब ससुर तोहार बियाह बहुत तब अलगौजी होत, तब मान ठीक रहा। आज अलगा जाओ तू, बिहान पूरा गाँव देश ताना दे, कहे साला बियाह ना भरा, छोटका भाई अलगाई गे। अच्छा। गाँव देश ना मतलब बा, ठीक बा? काऊ कहे है, जब बियाह हो जाए तब अलगाए ना? तो? मतलब जब तक बियाह ना हो तब तक बैलवन की नाई खटे, तोहका दुनो जने खियावे खट के, हाँ। अब बियाह हो जाए तब अलग हो जाए। नहीं, ई बतावा, काऊ लाइक अलग होइहीं, हम ई ना जाना चाहित। काऊ लेही, काऊ बा इनके पास जौन अलग होइए, अलग होए बरे बड़ा मार करी। अरे, केस काऊ नहीं है। काऊ बा, लाई जिनका मैं फूकत, आप का करब हम सब? देख ले, देख कैसे बोलत है। सही बोलता है। एक बदे नाई होई गयो, अब 10 दिन बाद, मतलब बियाह भवा, अब 10 दिन बाद उल्टा सीधे बोलत है। बर्तन बा, पंखा, गाड़ी, ओकरे बाद गहना गुरिये सब में आधा कई दे। कहाँ के बर्तन? कुल हमरे नैहर के मिला बा, जाना कि नहीं? अरे, अरे। हाँ, देख, बात सुन। बियाह कइल मिले, हाँ। जौन हंडा उंडा परात रड्डे को बा ना, हाँ। हमरे बियाह वाला, हाँ। ओकर निकाल दे, जौन पुराना बर्तन में माई वाला, हाँ। उ सब ले आओ अपन, जब बांट ले जा। उ है जे एकर चार ठी बर्तन लेके अलग हो जाए, ओही बरे मार गुमान देखावत है, कूद। और ये नयका पंखा हमरे बियाह का है, वो पुराना पंखा बा, हाँ। पंखा काट काट बांट ले। अब समझ में आई? हाँ, मूड़ी हम ले कमाई है। ले। हाँ। एकरे बियाह का है पंखवा? तो? हे, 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 कैसे न में बंटवारा के लिए हमरे बियाह के अटे, हमरे नैहर से मिला बा। हाथ लगन कर हाथ न कलम कर देत बतावा। तो बियाह वाला अपन क्लियर है, हमन बांट न जाए। तू अकेले पैसे लगा के बियाह करे है, हाँ? अरे, त कैसे भो, देखा से बियाह वाला के आ, तोहार लड़किया, तोहार फर्ज रहा बियाह करब, ठीक है? अब जौन हमरे ससुराल के सामान मिले बा, वो हमारा है। मतलब अब तोहार कौनो फर्ज ना है, अब तू खाली मेहरी के सेवा कर। हमार कौनो फर्ज ना, हमार बियाह हो गया, महतारी बाप से कौनो मतलब ना है। देख ले। हे बूढ़ा, हमार बाप है ना, इतना तोर सके मुँहे फेंक दे, पर ना बोले लाइन आए बाटू, समझू? हमका ना दे दे हैं, जानू तो जौन दे हैं, तोहका दे हैं, ए। इनका दे हैं। बात सुन, देख, समय बर्बाद ना कर। हाँ। अगर तैं अलगौजी चाहत है, हाँ। तुरंत ये सामान कुल निकाल के लाओ। हम अलगौजी चाहत है, अजुए अब्बे यही वक्त पे। हाँ, लेके आओ सामान। चला। लेके आओ, ए माई, चल निकलवा। जा, लेके आवा, जा, हम लेके कहाँ से आवा, निकाल जा, जा। जाई? जा, लेके आओ, बांट ले। जा। अब तू बात सुना, जितना ससुराल के सामान मिले, छोटा से लेके बड़ा तक ना, पूरा देख रहे हो, कौनो बांटे पावे, वो अपन अकेला है। नदी गड़ तू कम नाई बाटे, समझे कि नहीं? अब एकर बियाह शादी नाई भवा, सही कहत रहने तौर पे, तू गा होते काम धाम करवाई लेते, हाँ? नाई दिन भर हुई मेहरी के मुँह देखत कोहबर में पड़ा रहबा, पसरा रहबा। एक काम धाम करबा ना, कजनी काऊ मेहरी के तोहरे अंदर मिलत है, कैसे दिन भर निहारत बैठा। चुप रहो, चुप, पहले बात सुन। अब हमसे एक कम बाटी ना, जो वो तो कमात धमात रहे, कमाई था हम सार परदेस। ओकर भैया जब बियाह होए लागे ना, सारा पैसा ना हमहीं के लगावे के पड़े। अब हने अलगा जब पैसा हमका देके ना पड़े। तो चला ठीक बा, कह हाँ। जी हमें। लेके आओ जल्दी, आओ। देखी थी मौना काव लेके अलग होत ही। वो चार ठी बूढ़ा बर्तन काव रख ले बाटन, वही गुमाने बड़ा कूदत यहाँ अलगौजी, अलगौजी, अलगौजी करब। आई बाटे ना 2 दिन ना 4 दिन। हमरे नैहरो काल के मनई सुनी काव कहीं। आओ माई। कुल भरा, जितना बा कुल भरा। आवा, आवा, ओन्ने, ओन्ने डारा। डारा, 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 काव लखा था? फूटे अब ओकर रहाई दे। काव? उहई वाला। ना, ई फूटा टूटा आज कुल बटु गए। अरे ओकर रहाई दे, फूटब रे। अरे सब बटे आज। पगलान बाटे। नहीं, जाके बेच लेबै हम। उ अलगावा बाटे, फुटहा हवाई। चल लइके, हले। चल। और कुछ नहीं बे? नहीं। एका के छोड़त हऊ है? यो तोहन बनवाए रहू। एका पकड़ा तू। आवा ले जल्दी, आव। हाँ, सामान बाटे, आव ले जल्दी। हिम्मत थोड़ी ना पड़ी आवे। रख जल्दी, रख, नीचे रख। रख, हाँ, रख। और कुछ बा, बस कितना बा? लेके आवा तही। लेके आवा। अरे राम ससुरवा हो। के अगर मतिया से मारी देखत हो, मसलवा उसलवा उठा के लेके चला आइबे। का मसलवा फ्री में आइबे का? बाटा। का बाटी? आन्हर भाई हो। का करी? बियाह वाली कुर्सी के लेके आइबे। ए? ए? ज्यादा का? छू जिन, छू जिन, ठीक बा? कही दे है ना कि हमरे सामान में हक जिन देखा, पहले तो हम बताई देता ही। माई के कर आए बताओ। दो कुर्सी तू ले, दो ठेन का दई दे। ए, सामान में हक दिखाया, समझा का? आए भी आए कुर्सी। हक जिन दिखाया। ए, ए, इनका समझाई लिया। अरे। अब यार, बू लाठी, ऊ लाठी पर जाए ना, दिमाग ठाउरू हो जाए। समझाई लिया। अरे ससुर, बियाह कुर्सी बटवा तू। समझाई ले इनका। तै बियाह, औकात में रहा। तै बियाह कुर्सी बटबे? तोरे बियाह में पड़ी रही हूँ। नाहीं ससुर, का तोरे बियाह में आई रही? हमरे बियाह कुर्सी आई। हाँ, ससुर, आज बियाह कुर्सी बांटा था, बिहान का वो मेहरारू बांटा। बांट देवे त कौन दिक्कत हो जाए? आज पट्ट से तुम्हारा लाज शर्म ना आवे। चल बांट, हे माई बेटा। ए, हम ना कुछ करबै। हाँ। अपन ई हमार दोस्त के बुलाए आवत बा। बुलाओ, कौन दोस्त है, बुलाओ। हाँ, आवत है। ससुर दोस्ते के बुलाए हैं, बुलाओ, देखी दोस्त। और का? अरे, अकेली निपट ना पावत, ये बार बुला ले, अब दोस्त या, पहुँचा बा। आप बतावा। इनका ससुर चिबिल्ली के बुलाया है, ये का करें? ये पंचायत करे आई है ना? और का? पंचायत ना देखा ही आई भैया, ठीक बा? देखावा। चला बांटा। हाँ, बोल। बांटा, बांटा। ससुर अलगाव जी, तू करा तो तू बटवा, हम बांटा, बांट। हाँ, पहले सुनो। हाँ, बांट। बांट। ए, ए रे, फड़कई रहा, ठीक बा? बांट, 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 जल्दी बांट। बांटा, मुँह देखा चाहिए थी, काऊ, काऊ तू बांटत है। पूरा आज बटे। एकदम ससुर भाई, क्या 2-2 रुपये की चीज बांटत है तू? हम 1 रुपये की चीज बांट दे, नहीं, बांट। नहीं, ते बांट, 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 बांट। माई, हाँ? एका हुई लाइक काट तो, काट सबुनवा काट। हमार सामान ना हमका ना दा, हमरे मेहरारू दे, पकड़ा तो। ले। हाँ, पकड़े रहा। हम इना चुचकहवा ना, फुलहवा ले। ए माई, ए, नौका दे, ओकर नौका दे। नाही माई, दोनों धइले। ए, ए। ज्यादा ना, ना, मोछी के खिबार बिन डाउब हम। ऊ 45 वाला है, जौन हम लीने, ऊ 20 वाला है, हमें ठीक बा? 20 ही वाला चाहिए। एक काम सुने, एक काम सुने पहिले। चुप रहा, चुप रहा। जब ससुर अलगाउजी हो तो कुल एक एक अलगाउजी अच्छे से हो, ठीक बा? फॉर्मेलिटी ना होए। ए, रखा। अच्छा, ई बात ये सुने। हाँ। ससुरारी कुर्सी है तो का पूरा लइ ली है? तो? और ई कुल सर सामानवा कुल हमरे पैसे का है, का करी हम तोहका देई? तो देखा, जौन माई है ना माई, वो दुनो बेटो के पैदा के। ए सराऊ, ए चुप रहा। हाँ। ठीक बा, बोल जिन। माई ने दुनो लड़के के पैदा के हैं, ठीक बा? तो दुनो के बराबर अधिकार बा। अधिकार लेवे बिने तेज हा, सेवा पानी करे भी दुना तेज हा। सेवा पानी जाए बाहर में, हमका पूरा अपन हिस्सा चाही, कूरा चाही, रुपये पैसे, धन दौलत, जमीन जायदाद, सब में एक बटे दुई चाही। दे, दे बेटवा, दे निकाल के दे। बांट, बांट, जल्दी बांट, बांट। देखा? पाँच आम तोहार होई गे। अरे ससुर, आम साम हम ना लेब, तू पूरा ले ले। ठीक बा। ससुर, आम बांटा जाए, जा सारे। ए माई, ए, ले एक उधर धर। एकदम गरीबे रह जावा तू ससुर। ला एक डब्बा तू पकड़ा। माई एक उधर धर। ला एक तू पकड़ा। माई एक उधर धर। कहाँ वो हरदी वाला डब्बा हम लेब? ए, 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 चुचकाओ। ए, ए, दे, दे। दे ससुर। दे, दे। काव दे? दे। ए। देवर कहाँ तक देवर बन के रहा? देख ले, एमे तोहरे आलम ज्यादा बा, ओमे कम बा। ए बचाई, हाँ। तोहरे बात कुल ना मान जा, ठीक बा? हमरो बात माना है। ए, दे, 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 दे। एकत हम केहू के न देबई। ससुर देबा, दे। दे दे। दे, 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 दे। दे। हाँ। ले ले। ला, तू ससुर ले ले। हरदी, धनिया, मुरई, प्याज कुल बांट ले। कुल बटे आज। बांट, बांट, जल्दी बांट। ले माई, एक चौको पकड़। अब ससुर चौका एक ही बा। हे, वो अपने नैहर से लेके आई होई ही, ठीक बा? ए, ए, ओकर ए, भगोला हमरा कहती। पहले ए, भगोला हमरा कहती। एका पकड़ा पहले। हे चोरवा, धर। के होते अरे, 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 अरे। के होते बीच में बोले वाला? दुनिया भर के लोग खाला फंग। मार, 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 मार। अरे, बस करा। अब भाई, हम मारे लागब ना, सांस ना लेवे का, ध्यान द्या। देखा, बता देता है। ए, चुप रहा, चुप रहा। हियाँ ससुर लड़ाई ना होत, हियाँ जनता अलगाउजी होत बा। अच्छा, तो सुना पहिले। बोला है, का करी मारत है? पहिले हमार बात ये सुन ले। हाँ। जब अलगाउजी होत बा, कुल सामान छोरे झपटा जाता, जवन जबर बा, जवन बड़वार बा, दबकाए जाता ही ने। तो कितना का अलगाउजी कुल ले लेता ही, कुल ले ले। तो पहले सुना, हमसे केहू बोलाए अपनी ओर से, नाहीं बोलाए ना, इनका ससुर बोलाए बाटे ने, चौधरी है ना, पंचायत करे आई है। का करत बा, तो चमार के बैठ के देखत बा। ए, प्रधान है, ससुर प्रधान है। के? अब इनका डिग्गी भरे कहाँ ही ना हो? अब इनका केहू चप्पल मारब हम। का बोलाया है? का करे बोलाया है? थोड़ा कायदे में रहा। का करे बोलाया है यार? भाई, हम भूल जाब तू हमार भाई है। अच्छा, बांटा, बांटा। बता देते बांटा। हैं। बांटा। तू तो वैसे भूल चुका है, समझे? तोरे पास वैसे भी बुद्धि ना आए ना, समझे? अरे भैया, ए, बांटा यार, का बदनामी करा होता है? पूरा गाँव लखत बा। पूरा गाँव देखा, पूरा गाँव लखत बा। सब लखत हा पूरा गाँव के मनई। ये मोटकी बटुई कहाँ हो, हाँ? देख ले, देख ले। ए। टोपा ले ले हैं, चौका ले ले हैं। उ जानता मोटकी बटुई का हम कहता, हम मुर्गा बनाई थे। ला, एक ला। हाँ, ओका तू ले, ओका ले ले। काहे से ना हम मुर्गा बकरा बनाई थे। हाँ। एमन बढ़िया ना चुरे, तुम बढ़िया चुरे। ला तब एक पकड़े। तो हमरा का अरे पहले सुनबू तो, तोहार कई बर्तन? एक, दो, तीन। अब हमार एक, दो, तीन। अरे ससुर, बाल्टिये कहाँ जाए, बाल्टिये? नहीं हवा, बाल्टिये का अलावा बर्तन और बम में। बाल्टिये माई अपने नैहरे से लेके आए रही। चल बांट, बांट, बांट। ला। बांट। ये का हम दिए? हे, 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 सुना, सुना, चौका तू ले, हो बेलना ई ले। हम ले। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। ये का हम ना दे। रुक जा, रुक जा। बात सुना। हाँ। वो चौका ले, हाँ। तू बेलना ले आ। हाँ। मतलब रोटी तुसे बेलबा? हाँ। और का होते चौका उनके लगे रहे? हाँ, और का? बंटवारा ऐसे ही होता है। बंटवारा ऐसे ही होता है। अब ए, ए, हाँ, पंखा, पंखा उठा लो, अब रोटिये? अब्बे वो काट के बांट। रोटिये का भुइयां बेलबू, भुइयां? रोटी भुइयां बेल जाए? थरिये बेलब। और का? बेले? हाँ। ए, तू ना हाथे बना ले, हाथे से। हाँ, अच्छा, हमरे कही। हाँ। क्या तोहरे कहती, हमरा ओरी पंखा रहे। अरे, ले चल पंखा, पंखा ले चल। कैसे आधा आधा। अरे हाँ। खाचा तोहरी ओर जाए, पंखा हमरी ओर रहे। तोहरी ओर ही जाई। तोहरे नैहरे वाला बाबा, ठीक है? हमार बात सुने। हाँ। तू दुई परानी है। हाँ। एक पंखा से हवा लेबा, ई पंखा हम चलाउब, हम मंगाए रहे। जौन है ना, हमरे बियाह में मिले बा। सुना, हम एका केहू के ना देते, न तहिन के देब, न ही के देब, एकर हम हवा लेबई। हाँ, हाँ, बेटवा एक ओरी धरा। जब साला जब माई के लगे, तू कहाँ से लगाया? छोड़, हट। ले, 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 धरा। छोड़ दे, छोड़। हाँ, छोड़। ले धरा। बात याद रख लहू बूढ़ा। का? अरे आऊ हमरा कहती चाटई बरे। अरे तू अपन चाटा चटावा। ना कि भुला जाबू सास। बात सुना, बात सुन ला, आज भले करी और बाटू ना, बिहान एकर जब बियाह होए ना, तो यो तोका मार के भगाई दे। और को मार के भगाई हम अपन बनाई खाई लेबे, ना मोई भरोसे आई, ना तोरे भरोसे यही। सुना, सुना, हमार मनसेधू जितना तार सेवा कइ देबे ना, अगर ई कुकुरा कइ दे ना, तब बताओ। अरे, उ जानत हई हम कितना सेवा के करत हई। बियाह करे, मार के ना भगाई दे, बताओ तू। या देखा बहिना, यहाँ पर रंग दिखात, तोहई मार के भगाई दे। नहीं माई, चल। ए, एकले घड़ा वाला सामान निकला, निकल जा। चला। अब बात सुने, ए, दुआरे चिन्ह पार दे, यहाँ हमरी ओर ना आए, अपनी ओर जाए वहीं। चिन्ह पार। पार दे, पार दे। पार दे चिन्ह। पार दे। दुआरे चिन्ह पार दे। चला हटा। हाँ, पार दे। ये रे पार अब। हाँ, पार दे। वही गल्ली में से ना, वहाँ रे। ए, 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 ओपे ना आए। रच किधर सटाई के? हे जोर ईटा बा। बात, बात बतौनी करत है। ए, ए। मारे लागब, हट। अपनी हमरी ओर की दबाई को कहा। पहले हट तो बताई, हट। फिक्स ना बटा बा। हाँ। जौन बा निशान लग बस। तो ना है तो ए पे निशान लगाओ, नहीं, ए पे, ए पे लगाओ। ए, हट तई, हट। ए माई, हे, तू अपन सामान और उनका शुरू ले जा, ले जा। ले जा, ले चल, पंखा ले चल। निकल। जा। ले जा तई है। ले भैया। रेखा कहती पार जिन हो जाना, कि जने कपार फोरी ना हो। कपार ना फोर जाए, गोड़ तोड़ जाए, गोड़। गोड़ तो तोड़बे के कपारो फोर दे। हाँ, तो नलका कोरी तू पानी पिए जिन जाऊ। नलका कोरी कैसे ना जा, नलकम तो आधा हिस्सा बा हमार। कहाँ से हिस्सा तार बाप देहे रहा? हमार मनसेधू लगवा रहा। एक काम करे ना, एक काम करे, नलका के ऊपर वाली मूड़ी हमसे ले ले, हाँ। तरे से खूब पानी पिए। हाँ, और का पिए थइये। हाँ, तो पिए पानी। तू जौन हर बात पे बाप, बाप पे चढ़त हूँ ना, ये डंडो मुँह में दाग निकाल ले। दहिजरा नाती मेहरी काहे खूब कूदत है ना, पता चले चार दिन में। अरे तोहार का 10 साल मर जाबू, मेहरारू जौन है लाइफ टाइम मेरे साथे रहे। के जान हमसे पहले उहे निपुर जाई तब। अरे, ऐसे कैसे? तू निपुर जा। जा ले जा, बकवास ना कर भाई, ले जा बेटवा। ए, चल माई। जा। जा। जा रे चोरवा, जा। जा। लुका गाँव गाँव में। चुटनिए। जा चोरवा, अब आए बना बना भौजी खाते चाप ले, तब पता चले। हाँ, चुटनिए, जैसे तू अपने 12 बजे खाएगी ना, तब पता पाओगे। हम बनाई लेब के, हम भरोसे ना आए, ठीक ससुर बा? जाबक मारी तोका, जा। बनाई लेब। भाग। मेहरा तो तई है ही है, बना के लेबे कर दे। मेहर बसा। बस करा है, अब कुल जानता हूँ, सामान फमान ले जा अंदर रखा। अब भियान से ना, हमका तो ओके बोले वाला ना, अपने से मौज कर जाए अब। भियान से ना हम अब जाते हैं नैहरे। नैहरे जाओ, दाल गौजी करा दू काम, ये का जहर खाब? तो हम का करी, तू जाना ना जाना, हमरा नैहरे जाए का। जा, जा, अब तू भले घर में जा। हम जाते नैहरे अपने। बर्तन ले जा, बर्तन वर्तन। हे ले, अरे हे, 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 बटबे ना कि एक, एक धइल अपने में। एक ही पीढ़ा पाई गया ना, दिगड़ बड़ा खुश होता नहीं बड़ा। सारे लड़कियन के ना बियाह ना शादी बा, अलगौजी करवा दिहन। आजकल लौंडा के पूछा जिन, पता न का निकल बा, दिमाग में गोबर घोरा बा, बुद्धि भ्रष्ट भई बे।